पतोहिया, ए पतोहिया, अरे ए पतोहिया, तनी एक लोटा पानी ले आव तो, पियास के मारा गटई बैठी जाती ब्याय। अरे कुली कहाँ चला गए? कौनो घर में ना आया है का? पतोहिया, ए पतोहिया। का बा बुढ़ऊ, का बा गोहार लगाए हा? हुआँ खेते मा से हम दौरी चली आयन। का बा चिल्लात हा बैठे बैठे? अरे बनवरिया के माई, एक लोटा पानी मांगत हई कब्बे से, कौनो निकरती ना यहाँ घर मा से कि लाव के दई दिए। तुहई नाहीं पता बा, बड़की दुलहिनी अपने नैहरे चली गई, छोटकी चली गई बा, मझिलकी उहै बा कि जान बर्तन वर्तन मांजती होई घरा मा। अच्छा बूढ़ा, जब आइ गए हो तो लावा तू ही दे दिया एक लोटा पनिया। अरे हाथे मा खइया माटी लागी बाटे, हरियरे तो उखाड़ती रहन है, अवजिया तोहार सुनेन तो भाग के आयन तुरंते। अच्छा रहि जा, हम बलावत हई पतोहिया का। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा, के तू तय बलाई हो? दिया खाता हा भैया, बुढ़िया बलाइस त तुरंते चली आई पतोहिया। और हम यहीं बैठ के कब्बे से गोहरावत हई, सुनती नाई रही। का रे मझिली, कब्बे से तोर बाबा एक लोटा पानी मांगत है, सुनती नाई रही हू? अरे जाए अम्मा, एक्को दाईं बाबा गोहराउबे नाई कीन ही, ये तोहरे अवजिया हम सुनेन है। अब दसा दिया खा, चिल्लात चिल्लात हमार गटई बैठी गए, और ये कहती बिया कि हमें गोहराउबे नाई कीन। अच्छा खड़ी होई के लखा ना, जा पनिया लइके आवा एक लोटा, लावा अब्बे वही में हमहू पी लियब। लिया अम्मा, ले आयन पनिया। अच्छा हे दुलहिनिया, आज जात हई खेते, बेथुआ खोद के लाउब, और बढ़िया खूब मस्त सकपहिता के दाल आज बनाए। अरे का होई गा रे मझिली, काहे के मुँह लटकाए ले हे? राम मिलन चाचा, पाए लागी। का रे सुखवा सारे, कहूँ बराती बराती जात है का? इतना बन ठन के आए है। अरे नाही दादा, आए हई भौजी के दवाई लइके जाए के ताई। कौने भौजी का? अरे दादा, एनही मझिला भौजी का। एनही तो फोन केहे रहिन ही, कहिन कि भैया हमरे पेटे पिरात बा, तनी चला दवाई लाई दिया। अरे दुलहिनिया, का भा बताही का? मुँह का लटकाए हउ, बोलतू नाय? अरे अम्मा, कलिहा रतिया से हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बा। काहे कहे रहाइसी नाई ना, तो वह टाल वाल कहीं नाई पावत रहन, तो हम कहन चला आवा सुखे भैया, ले चल के हमें दवाई लाई दिया। रे मुरई उरई खाई लिहे होतू का ठौरे, गैस फैस बनी होए, निकल जाती आपन। आ जानी का दौड़ दौड़ डॉक्टरी जात जात हिन सब जनी रुपया फूके। अरे अम्मा, गैस वैसी ना हुए, का जानी काहे पिरात बा ऐंठी ऐंठी। या बूढ़ा, दुनियन बैदा की दवाई अपने जाना थू, काहे ना पतोहिया क बना के दई दिया तू? सौंफी के चूरन, अलसी के चूरन, मेथी के चूरन, ई कुल तो 12 मास बूढ़ा अपने धरे रहा थू, दे तू ना खाई लिए पतोहिया, आराम होई जाए। अरे बाबा, उ कुल हम खाएन, हमें आराम नाई हुआ त बाय। जाई देखी डॉक्टर से चेक कराए आई, कौनो जांच वांच कराए ली खूने ऊने के, कौनो बीमारी ना होए जाती हुए। ऐ जा रे जाए, पठावे के त ना मन कहत बा पतोहिया का, मुला बहिनी ऐसे थोरे थोरे ढेर ना होई जाए। लावा पठाई दी जाए, जांच कराए के चली आवे दवाइया लइके। ठीक बा दुलहिन, जा फिर सुखे के साथे चली जा, और समकेरे दवाई वाई लइके चली आयु। हाँ, ज्यादा देर लगायु ना। हाँ अम्मा, ज्यादा देरी ना लगाउब, जल्दी चली आउब। हाँ तो पतोहिया खड़ी ना रहो, जा जल्दी, और तनी समकेरे तेरज कइके लौटी आए, ठंडी के दिन हुए। ठीक बा बाबा, से पैदल लइके जाबा सुखे भैया? अरे नाही बड़की अम्मा, गड़िया हम ही खड़े करे है, काहे टेंशन ले है, गड़िया से लइके जाबे। सुखवा, तेरज से लइके जाए और जल्दी दवाई वाई लइके और घरे पहुँचाए दे हमरे पतोहू क हमरे। अरे यार दादा, तू टेंशन ना लिया, अब दवाई लाए के तुरंत अब हम तो भौजी का ला घरे करी थी। अरे सुखवा, जल्दी लइके जा भैया, बहुत जोर परेशान बा हमार पतोहिया। ऐसे भौजी मान गयन, गजब नाटक करी कि बुढ़वा बुढ़िया एकदम जानी नहीं पाई। का करबे करी, रोज रोज कौन कौन बहाना बनौबे करी। यही मारे हम कहे लावा बीमारी के बहाना बनाई, जौने दूसरे तीसरे कहे के ना पड़े कि हम कहाँ जात हई कहाँ ना। एक के जवाब रहे दवाई जात हई। अरे भौजी, तू ना एकदम बहुत तेज हऊ दिमाग का। अरे तो मतलब दूर काहे बैठी हो और इतने आवा बैठा। हाँ, अबहीं के ठीक लाग। अरे, ई तो हमार देवरनिया हुए। कहाँ जात बा सुखिया सथवा बैठ के? अरे मोरी मैया रे, ई कवन मेर बैठी बा एकदम चपक के, करिहइया म करिहइया मिलाए के, कांधे पर हाथ धरे हैं, करिहई में हाथ लगाए हैं। अरे मोरी मैया रे मैया, ये सब चपकी हैं जैसे इनका भतार हुए। अरे बहिनी, हमका लागत बा कुछ गड़बड़ घोटाला बा। आय है बहिनी, हम अपने नैहरे। अब आज जात रहन बाजारी, हमार माई कहिस कि बहिनी आय है, त जा का ठू साड़ी वाड़ी लइ लिया, साड़ी वाड़ी लइ दी, तब वही लगे तोहर विदाई करी। उहे सड़िया वड़िया खरीदे जाती रहन बहिनी, उ तो कहाँ मौके से दिया खिलिहन हम। हाली हाली साड़ी वाड़ी ले आई, अब आजे हम अपने घरे चली जाब। जाई पूछी बूढ़ा बुढ़ऊ से, कहाँ पठाए रहे एका ललकी का। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बापा रे बापा, ई हमरे ललका जीजी सुखिया के सथवा पूरी बजरिया में घूमती हैं। हो देखेन चाट खाती रही, चाउमीन खाती रही, हाथे में हाथ डाई डाई चलती हैं। अरे बप्पा रे बप्पा, आवा अपने बड़की जिज्जी के लगे फोन लगाई त। हेलो, हे बड़की जिज्जी, का बा दखिनही, हाल चाल सब बढ़िया बाय? अरे जिज्जी, हाल चाल जवन बा तवन बियरम गए। हम अबही के ललका जिज्जी के देखेन है, यही बजरिया में घूमती हैं सुखे भैया के सथवा। अरे दखिनही, कहाँ ते है, कौनी बजारी में? बजरिया में तो हमहू आए हई। अरे जिज्जी, तोहार नैहरा हमार नैहरा बगलिए बगलिए त बाय, तो हमहू तो यही बजरिया में आए रहन है। अब राम दे अबही का हम देखे ललका जिज्जी का, हम तो हक्की बक्की होइ गए जिज्जी। चाट खाती हैं, चाउमीन खाती हैं, कहूँ यहर घूमती हैं, कहूँ वहर घूमती हैं। अरे दखिनही, हम यही रहिए में उनके सबका देख लिहन है। अरे जिज्जी, यही सड़किया तो हमहू पहुँची है। हम कहन लावा देखी फोन लगाए के बड़की जिज्जी से बताई दी। अरे दखिनही, रुकी रहो, अबही वहीं से हम आवत हई, रहि जा, आवत हई हम तोरे लगा। अरे दखिनही, मझली के लक्षण हमका कुछ ठीक नाई देखात बाय। अरे जिज्जी, हमहू के नाई ठीक देखात बा। अरे दखिनही, खिचड़ी के मेला गए अपने ऐसी तैसी में। चलो पहिले घरे, देखा जाए त का मामला बाय। हाँ जिज्जी चला, ई त घर के इज्जत का बात ही आटे। बूढ़ा बुढ़ऊ बेचारे काव करिहैं, पछताइन पछताए मरि जइहैं। ए भौजी, एक ठो बात कही? अरे हाँ, कहा देवर जी। राम धई, ऐसे तू हमार साथ दियत रहबू ना, तो हमार तो एकदम बेड़ा पार होइ जाए। अच्छा, अच्छा, अब हम तिनची फरिके बैठी जाई, नाहीं राही बाटे केहू देख ले, तो बूढ़ा बुढ़ऊ चिंगुली न कइ दिए। अरे जब हम हई तो काहे डरात हिउ? अच्छा सुना भौजी, एक काम करा, परसों तैयार रहिउ। अच्छा, कहूँ चले के बा? हाँ, एकदम माल पानी लइके सब एकदम रेडी रहिउ। महू आपन कपड़ा लत्ता सब बैग में भरि लिहे हई। परसों अपने सब निकल लिया बम्बई। अच्छा ठीक बा, जतना हमरे जर जेवर बा, कुल लइ लेबै, और हमरे बुढ़िया के जतना जर जेवर बा, वहू का लइ लेब, और कपड़ा लत्ता जतना बा, सब भरि लेब बैग में। लेकिन काकी काका जब पूछिहैं तो काव कहबू? अरे बुढ़िया बुढ़ऊ टेंशन ना लिया, उनके सबका हम हैंडल कइ लेब। चला तब तक जान लिया, मामला एकदम साफ बा। अच्छा अब चला, वैसे देर होती बा, नाहीं बुढ़िया बुढ़वा लगते होइहैं, कहिहैं कहाँ गई इतना देर से। कोयर पाती खवावत खवावत संझा होइ गए, का जानी कौने अस्पताले चली गए हमार पतोहिया, अबहीं ले देखाई नाहीं परी। ओह बूढ़ा, कौने अस्पताले पठाई दिहु पतोहिया का, अबहीं ले देखाई नाहीं परी। अरे वही तो हमहू कब से अगोरत हई। ए वाह, कौनो मेहरारू देखात बाय, हमें लागत उहै हुए। अरे मोरी मैया, बुढ़िया बुढ़वा त गवे बैठे हैं, लावा मुँह बनाए ली तिनची, नाहीं जानी जइहैं। का हो, बिना उखा से गए हयू, और संझा होइ गए, अबहीं तुहे लौटक टेम हुआ बा। अरे अम्मा का करी, डॉक्टर देखिन, चेक करिन आला लगाए के, तब के कहिन जा खूने के जांच कराए लावा, तो वही जांच वांच करावे चली गए, वही के मारा लेट होइगा। अरे बच्चा, कवन बीमारी तोहरे पकड़ लिहिस? केतनी बड़ी बीमारी तोहरे धइ लिहे बा, खूने के जांच वांच कराई लागे। कहत त रहिउ कि हमरे पेटे में पिरात बा, पिरात रहा पेटे में, त खूने के जांच का करे ताई करावती है? अरे अम्मा, उन्हीं डॉक्टर कहिन ही, तब का करी? अच्छा ठीक बाटे, दवाई वाई देहे हैं, सुई उई लगाइन कि नाहीं लगाइन? नहीं, सुइया लगाए हैं एक ठो। बढ़िया दवाई वाई देहे हैं कि नाहीं? खाए रही वक्का खुराक, आराम बाय कि नाहीं? अरे आज खून जांच कराए के आए हई, परसों आए रिपोर्ट, त परसों जाब त दवाई वाई देइहैं। का? अबहीं परसों फिर जाए के बा? हाँ अम्मा, अबहीं कहाँ डॉक्टर दवाइया देहे हैं, खाली जांच करे हैं, परसों जाब त दवाई वाई देइहैं। अरे दादा रे दादा, हमरे बेटउआ के सऊदिया जाते कौन बीमारी तोहरे धइ लिहिस? कहिया से पिरात रहा धीरे धीरे पेटवा में, अब जराए गवा। अच्छा चला ठीक बा, ठीक बा, बढ़िया से जांच वांच कराई के अच्छे से दवाई करवाई लिया। परसों फिर से बुलाई लियो सुखवा का, ले जाके दवाई वाई देवाई दी। अच्छा अब जा, जा देखा जवन कइ पावा करा, चूल्हा उल्हा बारा, खाना वाना बनाई दिया, बनाई पावा त। अब भवानी पर आई जाए, एक न एक मुसीबत कपारे पाए के धरी रहत है। अरे तो का करबू बूढ़ा, विपतिये कहूँ बोल के आवत है। चला भैंसिया के पनिया देखाई दिया, अब हम चली कोयरवा डाई दी। अरे ए अम्मा, रहाई दिया तू कोयर वोयर डारे का। बाबू रहाई दिया, रहाई दिया, हमरे सब आइ गए, अब कोयर पानी करब। अरे मोटकी, दखिनही, तोन्हन कब आया? अरे अम्मा, वही है पहुँचतीन हई, हमरे दोनों जनी के जियरा लागत नाई रहा, वही के मारा जल्दी चली आयन। अच्छा हे अम्मा, ई बतावा, मझली कहाँ बाय? काहे, का भरे मोटकी, काहे मझली पूछत है? मझली बाय तब घरा। अरे अम्मा, ऐसे कुछ बात देखे रहन ना, वही के मारा पूछत है। कवन बात? काहे ना खुल के बताउती कुछ? अरे अम्मा, हमहू दीदी गए रहन बाजारे, मार्केटी, कपड़ा वपड़ा लिए। त देखे ललका जीजी, ओनही सुखे भैया गड़िया बैठ के जाती रही, का जाने कहाँ चपक के बैठी रही। अरे वकई तबीयत खराब रही, पेटे में पिरात रहा। हमइन त पठाए रहन सुखवा सथवा दवाई आनै का। दवाई आनै का? अरे त यस मेर ना बैठा जात, जस मेर में बैठी रहिन। हमरे सब जाई थी देवरे सेवरे के साथे गाड़ी पे, त यस मेर बैठा जात है, कूद के वोनहीं के ऊपर बैठी लिए। तोहन के दिमाग फालतू चलत है। दुखे बीमारी में केहू सुनी लिया तो बाटे, तोहरे सबके सहूर तो केहू सुनबे न करे, ऐसे कहबू तो। का जानी कहाँ सुखवा बेचारा लइके चला जात है, और लागत बा तोहरे सब ऐसे कह देबू तो लइके जाबो न करे उ। अरे अम्मा, हमरे सबके कहे को मतलब नाई रहा, लेकिन दाल में कुछ काला लागत बा हमका। अरे तोहन ज्यादा दिमाग ना लगावा, काला उज्जर करती है। हमार मझली पतोह बहुत सही बाटे, आज तक हमका जवाब नाई लड़ाए बा। ओकर तबीयत खराब रही बच्चा, तब वैसे गए है बैठ के। चला ठीक बाटे, आपे सबके बतिया सही रहे, उहे ठीक बा। चलो रे दखिनाही, अन्ना से अपने सब चली आएन। अब का करबू जीजी, आइ गयू तो आइ गयू, अब चला अपन टहल देखा जाए। चला बुढ़ऊ, अब आइ गए हैं, अब करबे करिहे सब जनी। चला तब तबारी तापा जाए दोनों जने। अरे सुखे भैया, लइके जा, खूब नीक के जांच पड़ताल कराइ के, अब बढ़िया दवाई खरीदवाइ दिहा। अरे काकी, तू बिल्कुल टेंशन ना लिया, हम डॉक्टर से कुल जांच कराइ के अब बढ़िया दवाई लइके आउब भौजी के। का जाने का होइगा हमरे निकोई पतोहिया का। ये दखिनाही, हमका तो कुछ बहुत गड़बड़ लागत बा। तही का? ये जीजी, गड़बड़ तो हमहू का लागत बा। काहे से ललका जीजी का एक्कौ दाई हम घर में कहरत नाई देखेन। मोला जैसे बूढ़ा बुढ़ऊ के देखाथिन, तैसे हु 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 करई लागाथिन। आ देखा, भिनसारे से एक्कौ दाई यस मुँह नाई इनके भरा है। आ देखा कैसे मुँह बनाए हैं। अरे ई देखौटी करे बा, देखौटी। एकर तबियत नाई खराब बा रे दखिनाही। उहे तो हमहू के लागत बा बड़की जीजी। मोला बूढ़ा बुढ़ऊ के समझावे। अरे चुपाई मारे रहा बहिनी, परसोइया अपने सब कहत रहन है, त बूढ़ा बुढ़ऊ एक्कौ जने माने नाई है। जाए दिया जीजी, जैसे करिहे वैसे भोगिहे। आ को हम अटकाओ, वही दिना काव कहती रही हूँ कि चपक के बैठी रही हमार पतोहिया। देखा हमार पतोह केतनी शरीफ बा, बेचारी आए के हंडिलवा बैठी गई बा। अरे कहो हे भौजी, सब सामानवा लिहे है ना सथवा? हाँ, हाँ, यही तोहरे डिक्की में धरे हई, बोला ना, नहीं सब जानी जाई है। अच्छा ठीक बा। ले जा सुखे भैया, आराम से लेके जाया हमरे पतोहिया का, और दवाई लेके आवा जल्दी। ठीक बा काकी, बाय बाय। जात हई, प्रणाम बाबा। ए अइया प्रणाम, बहुत नीक मनई रहे तोहरे सब, जिंदगी भर याद रखब। अरे, ये का कहत बा पतोहिया? हे, चला जल्दी गड़िया चालू करा, जल्दी भागा हियाँ से, नाहीं शंका कइ लेइहैं अब सब जने। चला मोटका का लखत यहाँ, चला अपन अपन टहली देखा। बहुत हमरे निकुई पतोह के पीछे परी रहत हू, यसी बा, वसी बा, वसी बा। वकरी खानी है वक्का जानी। अच्छा चला बूढ़ा, के नीक बा, के बेकार बा, वो तो बाद में पता चले। हम कही थी हमार पतोहिया काहे ई कहती रही कि बड़ा नीक रहा दोनों जने, जैसे तो हम जिंदा ही ना आए हई। का बा हो बुढ़ऊ, का तू बरबरात हया? कुछो ना बूढ़ा। रे मोरी माई हो, ई तो जैसे ललका के देवरानी हुए, ये सुखिया कहाँ लइके जाता है बैठाए के? काकी, काकी, हे काकी। अरे का बा रे रमखेलौना, का बा? अरे हे काकी, एक ठो बात बताई। कौन बात रे रमखेलौना, बताओ। हे चाची, सुखिया चाचा एक ठो मेहरारू भगा के लइके जाता है। अरे मोरी मैया, ई का कहत है रमखेलौना, तई कैसे जाना थी? ए काकी, हम वही कहीं आवत रहेन है तो सुनियन है उनके दोनों जने के बतिया। सुखे चाचा कहत रहे कि चला हम टिकट उकट कटाए है, जल्दी ट्रेन में बैठा जाए, 3 दिन में बम्बई पहुँच जावा जाए। अरे मोरी मैया, गजब कलजुग आए गबा बहिनी, इनका भतार काटक मनसेधू बेचारा गबा सऊदिया कमाए। आ ये गौवा के लवंडा लइके फरार होइ गई। जाई जल्दी इनके घरे खबर जनाई। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे कहाँ गई बूढ़ा? अरे का बा चटकीला बहिनी, का बा? ए बूढ़ा, तोहार मझिल की पतोहिया भाग गए सुखे के सथवा। अरे ई का कहत या भतार काटो, गए बा दवाई लावे, हमहीं तो पठाए हई। अब बूढ़ा, केस बात ही आए? अरे बाबा, तोहार पतोहिया भाग गए, अब बूढ़ा कहती है दवाई लावे गए बा। हाँ, हाँ, दवाइया लावे तो गई नहीं बिया। अरे नहीं बाबा, फुरे भाग गए, आपन जितना कपड़ा लत्ता रहा सब लइके भाग गए बाय। अरे बाबा, और तब और, अपना गहनवा लइके भाग गए हैं, अब बूढ़ा कुल गहनवा लइके भाग गई। हाँ?